का हो, कहत ही मलिकवा आज आवे कह रहा है, ना आवे? पता नहीं, आवत होई। आवत होई। अरे मालिक आवत है, मालिक आवत है, मालिक आवत है, मालिक। का सो? हाँ मालिक। अबे इतना ही काम भवा का? हाँ मालिक, अब लगा ही देखा था। अरे से लगा, अबे इतना ही काम भवा। अरे मालिक, होत है धीरे धीरे। चला इनका पानी दे दिया जी। ये ले, पिया पानी। और काम बढ़िया से करा, हाँ? हाँ मालिक, ठीक। इतने में घंटा न काम होई? घंटा? आधा घंटा ना होई। का कहा? कुछ नहीं मालिक, तारीफ करत रहे, कहते थे ठंडा उंडा मंगा लेते। आजा पुरखा गड़ही के पानी पिए ते मर गए, तोका ठंडा लाग गया। करवा दी तू बेइज्जती। मिल गया ठंडा। अरे हमका का पता मलिकवा सारे इतना कंजूस है। गजब बेइज्जती है। नहीं मालिक, नहीं, नहीं मालिक।